जरे जाए, का जानी केतना लागत बा ई पियजिया अँखिया मा। यही है कलवा निपोरवा जवन बा, यही का मारा गति होती बा हमारे, मार पकौड़ी खवासा है। पियजिया तो कटिन ग जाने लिया भौजी, लेकिन अबहीं भैया नाई लौट के आए बेसनवा लइके। ओनहु खैया माई पकड़ लेहे हैं, का जानी कहाँ बैठ गए जाए के। जहाँ जात है वहीं रहिन जात है। भले लागे भले, बहुत पकौड़ी खवासा रहत है रोज रोज। ई नाई कि जाए बहिरे बैठे, यही दतिया के बैठा है तो लागे ना। अरे राम हो, अरे दादा हो, हमरे लागे लागी, अरे दादा रे, अरे भौजी हमरे बहुत जोर से पियजिया लागत बा अँखिया मा। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, अरे ई तो हमरे लागे लागी। एक जने कब्बे के गवा हुए, उछिन्नी माई पकड़ लिहिन, लौटते नाई है कि जल्दी लइके आवे बनाई पकौड़ी सकौड़ी। अच्छा बहिनी छोला हाली हाली दुई चार ठो और जौन बची बाटे, हाली काट कूट के ले चली धरी घरा मा। मरत है एक जने लौट के अइहें तब्बे तो बने पकौड़िया। अच्छा काटा भौजी हाली हाली, हम छोल के दियत हई। अरे ई बड़की भौजी का भवा, बैठ के रोवती हैं। अई कलुआ रोवत बा, अई फूलमतिया रोवती बा बैठ के। कुछ होई गबा का दादा? अरे ए बड़की भौजी, का होई गवा? के हुआ भैया? सुखे? हाँ बड़की भौजी, सुखे होई, सुखे। कोहो बड़की भौजी, भैया कहाँ गए? मर गए भैया तोहार। अरे बाप रे, ई कैसे होइगा दादा? अरे दादा रे दादा, ई तो बहुत गजब होइगा बा। जाई हम पहिले गउँवा भरे में जनाई आई दादा, नाहीं त केहू जनबे न करे। कहाँ गया हो सुखे भैया? चला गए बड़की अम्मा, चला गए। ए, नाही त हियाँ पियाज लागत बे आँखी में, वैसे दिमाग खराब भवा। पूछत है भैया कहाँ गए? एक तो चला गए उछिन्नी गाड़ू, बेसन लावे, लौट के अउते नाय है, वैसे हमरे गुस्सा चढ़ी बाय। काटा भौजी, हाली हाली हटा हियाँ से एका, आँखी वाँखी एकदम पिराए लागी। जरे जाए, दीपावलिया आई गए, धान वान बूड़ी गवा बा, कैसे कटबे करी कि चिउरा उरा कुटाई ली। चला कौनो बात ही नहीं ना, दुई चार दिन में चली घर वर पहिले साफ कैली, ताकि जान झुराइन जाए खेतवा, तब काट पीटी लाउब। वैसे बहिनी ऐसे ही एकदम बहुत मस्त मौसम बाय, ना ज्यादा ठंडी ना ज्यादा गर्मी, एकदम आनंद आनंद। राम दे, हमका त आज काल के दिन बहुत नीक लागत है। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। दखिनहा भौजी, ए दखिनहा भौजी। अरे आवा, आवा सुखे भैया। अरे दखिनहा भौजी, गजब होइगा, गजब होइगा। गजब होइगा? कवन गजब होइगा हो सुखे भैया? अरे दखिनहा भौजी, बनवारी भैया गुजर गए। अरे मोरी मैया, ई का कहत हा सुखे भैया? अरे दखिनहा भौजी, हम सही कहत हई, बड़की भौजिन के घरा से हम आवत हई। ओ ही रे मोरी मैया, ई तो गजब भवा। जा देखि आवा दखिनहा भौजी, जा देखि आवा बड़की भौजी का, हम जाई जनाई आई गउँवा मा और जने का। अरे मोरी मैया, अबहीं भी नौखवा देखेन नीके सूखे रहे बड़कऊ, अचानक का होइगा दादा उनका? हाय रे मोरी मैया, बड़की जिज्जी कवन हाल भई होए दादा, जाई ललका जिज्जी के बलाई, फट दे पहुँची हुआ। छगड़ी में बहुत बा कमाई मोरी बहिनी, लेहे हई छगड़ी जियाई मोरी बहिनी। यह जान लिया बहिनी, पिछली साल एक छगड़ी खरीदे रहेन है, और वही एक छगड़ी से हमरे घर में 12 छगड़ी भय हईन, 12 ठो साल भर के अंदर में। बहिनी, एक दाई में तीन बच्चा दियत है हमार छगड़िया। बहिनी, दुई बकरा तैयार कइके बेचबो किहन 8-8 हजार में, मने 16 हजार के। बहिनी, हम तो भगवान से मनावत हई, ऐसे हमरे छगड़ियन का परिवार बढ़ा करे, तौने दुई चार ठो बेच के अगली साल खरीद ली एक ठो भैंस। ललका जिज्जी, हे ललका जिज्जी! अरे मोरी मैया, ई दखिनही कहाँ हाफत डाफत आवत बिया? अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, गजब होइगा, गजब होइगा। कवन गजब होइगा रे दखिनही? अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, बनवारी भैया गुजरी गए। अरे मोरी मैया, ई का कहत है रे दखिनही? दखिनही, हरदम हरदम मजाक ना करा करू, हमें नीक नाहीं लागत। का तू कहत कहती है, कुछ पता बा तुहका? अरे ललका जिज्जी, हम सही कहत हई, अबहिं सुखे भैया हमें बताई के जात हैं, फुरक बनवारी भैया गुजरी गए। अरे या मोरी माई, अरे या मोरे बापा, ई का होइगा दादा? अरे दखिनही, आओ चलू चली बड़की जिज्जी के देखी। अरे बड़की जिज्जी तो पगलाई गई होइहैं। हाँ ललका जिज्जी, वही के मारे तो हम तोहरे लग आएन। चली देखी तो बड़की जिज्जी हमार कवन हालत भई, ओए मोरी मैया हो। चलू चलू हाली हाली चलू। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, हमार तो करेजवा बैठा जात बा। अरे मोरी मैया हो। अरे ललका जिज्जी, रतिया में बिलरिया रोवती रही वही बड़रिया पे बैठी के। अरे मोरी मैया, तब्बे हम जानेन कौनो अपसकुनवा होइन वाला बाटई। रे मोरी मैया। अरे दखिनाही, अरे दखिनाही, हमारी दहिनी अखिया बहु फरकती रही। अरे ई चपराही अखिया फरकती रही, तब्बे हम जानेन है कि आज कुछ न कुछ कांड होए जरूर। अरे हमार बड़की जिज्जी। अरे हमारी बड़की जिज्जी। अरे हमारी बड़की जिज्जी। आहाहाहा। अरे हमारी दखिनहा बहिनी। आहाहाहा। अरे हमारी बड़की जिज्जी, ई सब कैसे होइगा रे हमारी जिज्जी? आहाहाहा। अरे हमारी ललका बहिनी, ई सब कैसे होइगा रे हमारी बहिनी? आहाहाहा। हाँ? अरे मोरी बड़की जिज्जी, यक्कौ दाई खबरिया नाही दिहिउ रे मोरी जिज्जी। अरे मोरी जिज्जी, बताए होत त हम कब्बे ना आई गई होइत रे मोरी जिज्जी। अरे ना रोवा भौजी, चुपाई मारी लिया। अरे मोरी फूलमता बहिनी, कैसे न रोई? अब जिज्जी हमारी कैसे रहिहैं रे मोरी मैया? अरे मोरी जिज्जी, यक्कौ दाई फवनवा कई के नाही बतायु रे मोरी जिज्जी। अरे मोरी जिज्जी, गजब के जुलमवा किहिन भगवनौ रे मोरी जिज्जी। अरे मोरी जिज्जी, कवन विपतिया परि गई तोहरे ऊपरा जिज्जी। अरे मोरी ललका दखिनहा बहिनी, ई कवन विपतिया परि गई बहिनी। अरे आ मोरी जिज्जी। अरे आ मोरी दखिनहा बहिनी। अरे मोरी बड़की जिज्जी, कौन करमवा के फल तू पायु रे मोरी जिज्जी। अरे भौजी, अब बस कर, अब ना रोवत जा। अच्छा जिज्जी, ई बतावा, ई भवा कैसे? अरे हाँ जिज्जी, एक्कौ दाई हमरे सबका जनउबो नाई किहू, अब ना कहू कि लाओ फोनवै कई दी। ऊ कुल छोड़ा, पहिले ई बतावा कि तोन्हन रोवत काहे रहा? अरे मोरी मैया हो, अरे ललका जिज्जी, सदमा लागी गवा बड़की जिज्जी के। अरे मोरे बापा हो, अरे मोरी जिज्जी, अरे दखिनाही तो गजब भवा, बड़कऊ के जाते बड़की जिज्जी आपन होश हवास खोई दिहिन रे दादा। अरे जिज्जी, जब आपन परानी मरि जाए त बहुत तकलीफ होत है। के मरि गए रे दखिनाही? आही रे मोरी मैया, देखती हा ललका जिज्जी, बड़कऊ मरि गए, बड़की जिज्जी त पगलाई गई एकदम। अरे मोरी बड़की जिज्जी, अब तोहार का होए रे मोरी मैया? चुप, दखिनाही भतार काटी। तै मरि जा, तोर भतार मरि जाए। के बताइस रे तैसे घुघुट्टाही कि तोर बड़कऊ मरि गए? अरे बड़की जिज्जी, ओनही सुखे भैया बताइन ही। जा सुखऊ तुहका भगवती माई पकड़े। आवा हमरे घरे तब अब्बे तोहार बताई। बतावा ले बहिनी, हम तो कब्बे से ई सोच के रोवत हई कि एन्हन के घरा कुछ होई गवा बाय। अरे ते जिज्जी, ओनही सुखे भैया तो कहिन कि बड़कऊ गुजरी गए। के गुजरी गए रे ललकी? वाह देखा, आइन गए झिनकुआ के बप्पा। देख लिया ललका, देख लिया, और तू देख लिया घुघुट्टाहा, कहाँ मरा है हमरे बनवारी। अरे जिज्जी, ओनही सुखे भैया तो गंवा भर में जनाए हैं कि बड़कऊ गुजरी गए। रहा सुखऊ सारे, आवा हमरे घरे तब्बे तोहर बताई। चला भैया, गांव भर मा जनाई दिहन कौनो खान, अब चली देखी बड़की भौजी के हमरे का हाल बा। आवा सुखऊ सारे, आवा, तोहार सराध हम कराई थी। अरे बाप रे, ई तो बनवारी भैया जिंदा हैं। तू काव जाने सुखऊ सारे, मरि गयन हम। अरे बाप रे, अरे सुखे भैया निकल लिया, नहीं तब्बे तूरी उठबा। कहाँ भाग है सरऊ? रह जा, तुमका हम यमराज के पहुँचाई थी। अरे नहीं बनवारी भैया, अरे बनवारी भैया हमका छोड़ दिया, अरे हम जानी नाहीं पायन है। सुखऊ सारे, बिना जाने बूझे गांव भर मा खबर फैलाइ दिहा कि बनवारी पांड़े मरि गए। अरे बड़का भैया माफ कइ दिया, माफ कइ दिया बड़का भैया। माफ कइ दी सारे, इतना नीक काम किहे हा, इनमवा त लइ लिया, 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 और लिया। अरे बड़का भैया माफ कर दिया। अरे ना मारा भैया, ना मारा। अरे बनवारी भैया, गलतफहमी होइ गए। बड़की भौजी रोवती रही दुआरवा बैठ के, तब हम जानी तू मरि गया।